आए हो भाई। हाँ? सुना है कि बाहुबली बहुत बली रहा, सही बात है? अच्छा, ई बताओ, वो तो आदमी में हुए, अब आदमी में हमहू सबे होई। वो तोहार बात सही है, लेकिन उ सुनी थे बहुत बली रहा, बहुत मतलब वही मेर काम कइ देत रहा, जौन कि आदमी के रे नजर में एहन बहुत भयंकर और बहुत विशाल और बहुत भारी लागत रहा। सुनो, हमहिन सिखावा है। हाँ। हाँ। हम सिखावा है तब कइ लेत हैं। और हमका बताओ, अब हम जौन कहो तौन कइ देई। मतलब तुहूँ बिरवा सिरवा उखाड़ सकत हो? और का? यहाँ लोलर उठाए धरे हन, और बताओ, किरान, जेसीबी जौन है सब। ई सब उठा लेत हो? या। मेला से तो नाहीं लायो रहा? का बकवास किहा यार? वो कहाँ खिलौना वाला आवत है, ऐसे हाथ में जहाँ का तहाँ उठा दे दियो। उल्टा ना बताओ यार, जौन बाहुबली देखे हो? हाँ, हाँ। बस वो समझ लियो कि वही कौन में का का कीनी, वो सब हमार सिखावा है। हाँ। तो एक काम करो फिर तू। बताओ। बाहुबली के गोरू हो तो ई बिरवा उखारो, यही वाला उखारो, उखाड़ के दिखाओ हमका तनी। अरे ई का भाई, रुको, लाओ उखारे देत है। उखाड़ो। जे सात ईंटा उठावे, तेका 100 रुपया इनाम। जे सात ईंटा उठावे, तेका 100 रुपया इनाम, 100 रुपया इनाम। सात ईंटा उठावे, तेका 100 रुपया इनाम, 100 रुपया इनाम। सात ईंटा उठाओ, 100 रुपया ले जाओ। है कोई उठावे वाला? सात ईंटा उठाओ, 100 रुपया ले जाओ। आओ, आओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, 100 रुपया इनाम, आ जाओ, आ जाओ। आ जाओ, आ जाओ। का बतावत हो भैया? सात ईंटा उठाने पर 100 रुपया इनाम। सात ईंटा उठाए, सात ईंटा उठाए, 100 रुपया लइ जाई। हाँ, बिल्कुल, 100 रुपया, 100 रुपया। तो लइ लेबे, तुम जाने रहे हो। बिल्कुल। हाँ? उठाओ ईंटा। ठीक है। एक, दुई, तीन, चार, पाँच और छः और सात। कमाई लइ जाई, 100 रुपया दियो, का करे? खिलाओ, 100 रुपया निकालो, हम अत्ता लिहा जाबे। ए, ई मेर नाई। अरे, हम अतना लिहा जाबे, 100 रुपया लाऊ। ई में नाई। तो काहे कहे तुहिन तो है कि सात ईंटा उठाओ और 100 रुपया लियो जाओ, तो हम सात ईंटा ले जाबे, 100 रुपया। एक हाथे से सात ईंटा उठाओ। अच्छा, तो यार ई बताओ, पहले बताए हो तू, एक हाथे से सात ईंटा उठाओ। देखो, एक, दुई, तीन, चार, दूसरा हाथ ना लगा हुआ है, पाँच, छः, सात, 900 रुपया निकालो पट से। ई मेर नाई, एक ठो धइ दियो। अरे, एक बैग। चूतिया बनाए हो। चूतिया। मने जब कहो सात उठाओ, तब तो कहे ई में नाई, ई में उठा तो कहे ई में नाई, तो कौन मेर? एक बैग एक हाथे से सात उठावे थे। अच्छा। ई में नाई, एक तो तू ही उठाए दिखा दे एक बैग, एक हाथ सात ईंटा उठाओ, तो उठा दिखाओ। 100 रुपया लेबे। बताओ। हाँ, तो उठाओ, हम देबे। देखो। का होइगा? दुई, चार, छः, सात होइगा? हाँ, उठाओ। देखो। चलो, उठाओ। देखो। हाँ, हाँ, उठा तो लिहो हो। ए, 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 पैसा, पैसा, ए। ले फिर आ गए। तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे?